बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ हयू? अरे निकलो घरा मइसी, जिज्जी। बड़की जिज्जी, घरे ही में घुसरी रहबू का? अरे निकलो बहरवो। अरे दखिनहा बहिनी, तू हो? अरे का करी बहिनी, ऐसे खटियो सोई रहन ना, अखिया लग गए, नाय जान पायन हो। इहे चिंकुआ रोवत रहा, कहत रहा चलो कहूँ घुमाए लाओ, तो सोचन चली बड़की जिज्जी इहे, चल चली घुमाए लाई चिंकुआ का। बड़ा अच्छा किहू दखिनहा, चली आयु। का करी, हमरो असकत लागत रहा कि केहू आए जाए, दुई झोंक बतुआए लेई, केहू अइबे नाय किहा, लेकिन चलो तू आई गई तो बातचीत थोड़ा होइ जाई दुई झोंक। का करी दखिनहा, सुखवा दहिजरक पूत रात भर दौराइस, जांगर नाय लागत है हमरे। ऊ काहे जिज्जी, काहे सुखे भैया तुम्हें रतिया भर दौराइन है? का करी दखिनहा, सुखवा दहिजरक पूते के ना रात भर हगहगी मचाए रहा, परेशान कइ दिहिस रतिया भर हम्मे आजू। का खवाए रही जिज्जी कि सुखे भैया के अपच धई लिहिस? बहिनी, 2 किलो मछरी आए रहा, रटत रटत कैसो लइबो किहिन, तो उ अकेले चट्ट कइ गइन। बहिनी, 2 किलो मछरी अकेले खाइ गइन ना, गरम कइ दिहिस, रतिया भर हगिस। ये बहिनी, रतिया भर हगहगी मचलो रहा, सुबेरवा उठते मुँहो पेटो चले लाग बहिनी, हमारे जू के तो नरक होइ गए नरक। दखिनहा, रतिया के तो नाकिन दम नाय लइ जात रहा। ऊ काहे हमारे जिज्जी? रात भर पोंपा पोंपा लगाए रहा बहिनी, जू घिनाई गए हमार पोंपा पोंपा। एतना कस के ओकरे गैस बनाए लिहिस कि पादत पादत पूरा घर गंदा। या हमारे जिज्जी, रतिया भर तू तब कैसे बितायू दादा? एक तो हगहगी मचा रहा, एक तो पाद पाद कन्हवाए रही। जा हमारे जिज्जी, तब तो तहार बड़ा दुर्गति भय रहा होई। हे मम्मी, तब्बे हम सोची कि काहे यहाँ घरा में पदाहिन पदाहिन गन्हात बा। अब समझ में आ कि सुखे चाचा पादत रहिन रतिया भर। हे झिनकुआ, चुप, चुप, ते का बोलत है बड़े लोग के बीच में? ई कुल नाय बोले के चाही। पादिन तो पादिन, गैस बनाए रहा तो पादे हिन। एसे तुहे का होत है? भाग जा यहाँ से, तब पदाहिन पदाहिन गन्हात है। का करे बैठा है, सुनत है? का डांटत ही हो? सही में गन्हात है। डांटो वाटो ना, ई तो हम आपन तुहे दुर्गति बतावत रहन। हे दखिनहा, रतिया के जौन भय तौन भय। जानत हियो, अरे कटवो गड़ी के नेटियन जाई के, अरे यस हुए खाए बहाए रहिन कि पता नाय चला काव गुद्दा हुए, काव कांटा हुए। खाए पी के कांटा नेटी में अटकाए लिहिस, उहो एक ठो हमारी दुर्गति होई गए बहिनी। ये हमारी जिज्जी, तब का किहू, नेटिया में से कटवा कैसे निकालियो ददई? बहिनी, लायन एक ठो चिमटा और पटकेन वही खटिया पे और टार्च बारन और बोलन मुँह खोलो और उहे चिमटवा धसाए के कटवा हींच लिहन। बहिनी, जौन मेर चिल्लानिस कि हम डेराई गन हम। जा बहिनी, ऐसन चिल्लाइस कि हैं, हैं, अरे हम जानन कि नेटिया टिया फाटी गए। हे जिज्जी, जाए दे, जौन भय तौन भय, राती गए बाती गए। चलो छोड़ो कुल हटाओ। हमारे जिज्जी, एक ठो मस्त गाना सुनाओ, मस्त। ए सखी, सैया मारे नजरिया के बार, सुरतिया काटा भइल। सैया मारे नजरिया के बार, सुरतिया काटा भइल। रात भर पिया मोरे पीछा ना छोड़े, रात भर पिया मोरे पीछा ना छोड़े। अरे जीना हुआ दुश्वार, सुरतिया काटा भइल। पिया मारे नयन के बार, सुरतिया काटा भइल। अरे तिरछी नजरिया से हमका बुलावे, तिरछी नजरिया से, तिरछी नजरिया से हमका बुलावे। अरे पकड़े कलाई हमार, सुरतिया काटा भइल। पिया मारे नयन के बार, सुरतिया काटा भइल, सुरतिया काटा भइल, सुरतिया काटा भइल। अरे वाह बड़की जिज्जी, बड़ा मजा आए, बड़ा मजा आए, बहुत नीक लाग हमें तोहर गाना, बहुत नीक लाग। ए। एतना चिनकुआ तोरा नीक लागे लाग गनवा? अरे बड़ा अच्छी बात है, चलो कम से कम केहू पसंद तो आवा। हाँ जिज्जी, मजा आ गया, बहुत अच्छा गाना गाई, बहुत अच्छा। दोस्तों, इन सबको तो पसंद आया गाना, पर आपको अगर जो अच्छा लगा हो, वीडियो अच्छा लगा हो, तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा और शेयर करना बिल्कुल मत भूलिएगा। Bye bye. और हाँ दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज कमेंट बॉक्स में हमको बताइएगा कि आपको वीडियो कैसा लगा, तो हम रिप्लाई जरूर देंगे। Bye bye.